हम तेल चुरक पी ले। ई तू इतना गबर गबर बोला जिन, ऐसा लागत है तोहार माई बाप इहे भाई भौजाई सिखाए है। हाँ, ए देखा बूढ़ा, कुल त कुल हमरे माई बाप के ऊपर, भाई भौजाई के ऊपर चढ़ू जिन, बता देती, हम चश्मा उतार लेबै, न भुला जा बार बूढ़ा हो। एक बात हम बताए थे, एक आखिर कहे सुन लेवा करा। का सुन ले, बतावा, का सुन ले? उठा, चला खेते में। हम ना जाब खेते में। कैसे ना जाबू? हम काम करब ना जाब। काहे ना जाबू बा? बीपी तो लो बाटे, रोज कई चार बाटल पानी चढ़वा दो, कभी ना समझ में आवत तोहरे। अच्छा, पैसा तो तू घनिया घनिया धरत बाऊ तहिया तहिया। पैसा अपने धरे है, चली हम इनका पानी चढ़वाए, कौनो तोहार पानी चढ़ावे लायक भाई बाटे? नहीं, भतार हमार कमात या, हम ना रखब, तू बुढ़ा जाए रखा करबो। तो हम काहे पानी चढ़ाई? अरे ना चढ़ाबू त बेटउआ से कहा ना चढ़वावे, बेटउआ से कहबू नाई भैया, सब ठीक बा, सब ठीक बा। अच्छे, हम कहा जाए, तैयार तैयार रुपया तू धरा, अब बतावा हम जाई कहा बेटा? तोरे मुँह लागा बेकार है। हे, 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 सुन, सुन, हे, सुनो, सुन, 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 सुनो, सुनो।